दिन भर बीड़िए पिया करिहो। जाओ, जाइके बाजार से कुछ सर सामान ले आओ। बीड़ी हम पीत है और मूड़ तुहार पिरात है। Hello, hello. बोल दो, 5 किलो चीनी, 2 किलो रवा, 2 किलो मैदा, आधा किलो किशमिश, आधा किलो छुहारा, आधा किलो बादाम, आधा किलो काजू, आधा किलो मुनुक्का और 1 लीटर घी। गुप्ता जी, कुछ सामान लेक है ते पर्चा लिख लू एक ठिन, हम सामान बोल दी फोने पर, हमका समय है नहीं, और सामान लिख लू जौन जौन बोली फटाफट। तो अब अइबे हम 1 घंटा के बाद, उन उठाए लेबे। हाँ, जतिक सामानवा गिनवाए देहो, एमहन अतना रुपया हमरे पास नाई है, जतना तू अतना सामान गिनवाए देहो। अरे, 100 ग्राम किशमिश, 100 ग्राम मुनुक्का, 100 ग्राम बादाम, 100 ग्राम काजू और 100 ग्राम कहूँ मुनुक्का और कहूँ आधा किलो चीनी और कहूँ पौवा भर तेल और घी ऊ ना आई। अतना रुपया नाई है, त्योहार सबके हियाँ है, कोनो हमरे यहाँ नाई है। यह अतना हम लिखवाए देत है। तो फोन काट दो, अब कुछ ना आई, खाली कहूँ आधा किलो चना ले आओ बस, अब कुछ ना आई। अब जो तोरे पास पैसा ही नहीं है, तब कुछ ना आई, अब कुछ ना आई। हाँ, अब लड़के गए हैं झलुआ झूले, अब आवत हैं लौटे, और जो कहूँ हमरे जिउ का बाझे, तो हम बताए देबे कि जाओ द्वारे पे बैठे हैं, उन्हीं से जाओ, उन्हीं जिउ का बाझो जाके जाओ। हाँ, हाँ, ठीक है, अब हम पी बीड़ी, अब तू जाओ, जाओ, अब कुछ ना आई, अब आधा किलो चना के अलावा और कुछ ना आई। और गुड़िया के तू चले जइहो अपने नैहरे, और हियाँ कुछ ना आई, हमहू चले जाबे आइस खाए। हेलो मम्मी, अरे चिंटू के पापा बहुत बीड़ी वीड़ी पियत हैं, बहुत नशा पत्ती करत हैं, और भैया के भेज दो, हमहू चली आई नैहरे, गुड़ियो नेरान है, त्योहारो के लिए, और अब हम दोबारा यहाँ घरे ना आइबे। अरे वाह, छुटकारा मिल गा। कौनो मेर पिंड छुड़ाए पायन, अब हम अकेले रहबे। ओ हो हो हो, वाह। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे यहाँ। अब जाइत है हाथ मलो, अकेले बैठ के राज करो घर में। अब हम ना आइबे, अब ना आइबे, अब कहूँ अलग पठे दे, वो मंजूर है हमें। हेलो मम्मी, अरे हम आइत है, चौराहे पे हम भैया के भेज दो और हम गाड़ी में बैठे आइत है, बस 1 घंटा में पहुँच जाबे। छोटकन्नू, बड़कन्नू, ननकन्नू का तीनों का लिहा जाओ, एको जन का हियाँ न छोड़ो, और हम आइबे हुआँ तब ले आइबे। बप्पा हो, अम्मा कहाँ गई? ससुरऊ, तू कहाँ रहे अभी तक? अम्मा के पूछी थे पहले, अम्मा का बताओ कहाँ ही, घर में नाई ही। अम्मा तोहार गई है तोहरे मामा खिया, और तू जाबे हो का? बप्पा रे, तुहिन कुछ किहो हुई, तुहिन कुछ झगड़ा लड़ाई किहो हुई हमरे ना रहने पर, और यही से वो चली गई है अम्मा हमार। नहीं जाती ना, हमसे कहत रही कि हम जाबे ना, अब की त्योहार ही मनावे के है। और हमका भेजन रहा कि जाओ झूला झूलियो, और तू कुछ झगड़ा वगड़ा किहो हुई, तब भी गई है। और एक जने कहाँ गए तोहर भाई, कहाँ गए वो? वो नहीं आए लौट के झलवा झूल के? आए तो है, घर में है, गोहराई। और छोटकन्नू, छोटकन्नू, आओ, बप्पा बुलावत हैं। दू जने तैयार हो जाओ, चलो चली तोरे मामा खिया। दू जन का चले के हमहू चलबे, तोहर अम्मा गई है। अच्छा बप्पा, ठीक है। घाम तेज है बप्पा, तो एक टोपी ले आए हैं नई, 500 रुपए के लेके आए हैं अब्बे, वही लगाए ली, नहीं तो घमवा तेज है, कोई मुड़ो ना पिराए लागे हमार। हाँ, हाँ, ठीक है, लगाए लो। 20 रुपए की टोपी मिलत है और 500 रुपए के ले आए हो, रुपया तोर बाढ़ी तो रहत ही, आग लगाए दे रुपया में ही। जाओ, चलो, चलो, तैयार हो गए हो तो चलो।